लोग बताओ का करी हम? या मटकउ भैंसियउ कब कइ गई हैं बुआड़ा तूरे, और अबहीं तक नाई लौटी। आ कहे रही कि तै आलू छिलके काट के रख, हम तुरंतै आइत बा। अब बूढ़ा के भूख लाग बा, बूढ़ा कब्बे से नाई कहत ही, "लाव खनवा दखिनाही, लाव खनवा दखिनाही।" अब बताओ हम छुच्छे काव दई दी खाए का, सुखै भात दई दी कि सुखै आलू बनाए के दई दी? कही त दखिनाही जल्दी ते तैयारी बनाए रह, हम तुरंतै लइके आइत है बुआड़ा तूर के। अब मोटकउ अबहीं गई, अबहीं देखाई नाई परी। आई कलुआ दहिजरी के पूत। आई कलुआ दहिजरी के पूत, कलुआ दहिजरी के पूत ई ना कही कि ला तनी चली अपने अम्मा के मदद कई दी तनिका भर कौनो काम में। दिन भर वही घर मा घुसा रही, वही मोबाइल अउ वही खटिया छकाए बैठा रही, वही फुलगेनवा से बतुआई, वही फुलगेनवा से। आ छुट्टी पाई त का ना है, उ बैठ के पिक्चर देखी। आओ दहिजरी के पूत, रुको तुहे हम बताइत है। या कलुआ, कलुआ, सुनात नाई है? ठेठी पेल लिहौ कनवा मा, तुहे चटकवा धरे, तुहे हैजवा लइके जाए, आय? निकरत हो बहरवा कि नाई निकरत हो? निकरो जल्दी से, जाओ देखियो कहाँ रहि गई मटको भैंसियो। गई का नाव है, गई ही बुआड़ा तूरा, अबहीं तक देखाई ना परी। बड़की जिज्जी बनी ही मटको। का हुए अम्मा, का हुए? आय? तै ना हमें चैन से सोवे देबे ना बैठे देबे, जब होई तब चिल्लावा करत है। आखिर कौन काम लागे जात है? मने हम इंसान हुई कि कहूँ नाई इंसान हुई? जब होई जब चिल्लावा करबू, ना सबसे खाए देबू, ना पिए देबू, खाना पानी नहीं देबू, हर वक्त चिल्लावा करबू। कहाँ चली जाई, मरी जाई, बताओ, ई घर द्वार छोड़ दी का? तुहई चटकवा धराई, तू आए हमसे बाजे, एको काम नाई सुनबो, नाई करबो तो बोलब नाई, हैं? अपने मन के होई गा हो तू। जल्दी से यही लागे चला जाओ, देखियो खेतवा हई मटकउ कि नाई हई, कि कहूँ चली गई। मने अइहैं ये लौट के कि वहीं रह जइहैं, कि केहू घरे बैठ के गप्पे सप्पे मारे लागी। जल्दी जाओ, देख के आओ, और नाई जाबो तो आज तोहरो खाना पानी बंद होइ जाई, एक कवर तुहे हम खाए के ना दियब। अब दियो खाए चाहे ना दियो, मजा नहीं कि नहीं, हर वक्त रौब ना जमाओ हमरे ऊपर। आ जाइत बाटे, जब होई जब तू ऐसे गुस्सा में मरबू, सही से नहीं कह सकती कि कलुआ जाई काम कइ दे। जब होई जब गुस्सा में देखबू, गरियबे करबू, ऐसे गरियबू बोलबू ना तो घर छोड़ के चला जाब, आइब नहीं लौट के, जाने रहे। अच्छा ठीक बा, गुस्सा ना देखाओ, घर वर ना छोड़ के जाओ, जा जल्दी देख के आओ कहाँ रह गई, आवत ही कि नहीं। जल्दी कह दो लइके आवे बड़वा, आ हम बनाई खाना मा, नहीं राती कहिहैं नहीं बनैया, हम बनाई बनाई नहीं, एका जाने रहिहैं। जाओ बोला के लइके आओ, देखो आवत ही कि वहीं रह गई, केहू बतुआ तुआए लागी। कह दो अम्मा जल्दी से बुलाई हैं, चलो। ठीक है, जाइत है। कि राती बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना, कि राती बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना। गारी त गारी दिहले दूसरे पे मार दिहले, गारी त गारी दिहले दूसरे पे मार दिहले। कि सासू दिहली खूब ललकारी हो तरकारी के बिना ना, कि राती बलमुआ दिहले गारी हो तरकारी के बिना ना। आ देख ले भैया बहिनी लोग, केतना हरियर हरियर हमरे खेते में बोड़ा लाग बा। आ खरीदे के हुए त चला आ हमरे खेते में हियाँ। आ 20 रुपया किलो दे दियब, ज्यादा नाई लियब। हम क्या न जाई तूर लाई, एतना कुल फरा है, का करब कुल। अब एतना तूर लिहन बा, लइके चली देबा, दखिनाही अगोरत होई। कहत होई कि कब अइहैं, अभी बोड़ा देख के घरे जाए के मन नाई कहत बा। मना कहत बा यहीं तूरी अभी अच्छी, आ दखिनाही वहीं अगोरा करई किनारे। बड़ा हरा हरा बोड़ा हमरे खेते में फरा है, बहुत नीक लागत बा खेतवा। आ बड़की अम्मा, तू यहाँ बैठ के करत का हयू? अम्मा कब से अगोरत हई कि कब लइके अइहैं बोड़ा, कब हम सब्जी बनाइब, आ तू यहाँ बैठ के आराम से खेत रखावत ही, नहीं कहती ला जल्दी जाई। कब से अगोरत हई, सब्जी काट के धरे ही, आ बूढ़ी अम्मा कब से भुखान है, गरियावत ही अम्मा का, आ जल्दी जाओ, अम्मा बहुत जोर से गुस्सान ही, जानी कि नहीं? आ हाय रे मोरी मैया, आ सही कहत है कलुआ, हम कब्बे नाई आयन है। आ खेत देख के जाए के मन नाई कहत बा। अच्छा रुक रुक, चलित बा, हम चलित बा। अब बड़की अम्मा तू जाओ ना, हम तब तक खेतवा देखित बा। अब्बे हमें आइत बा। तू जाओ बोड़वा लइके, अम्मा सब्जिया बनावे, हम अब्बे आइबे। अब्बे हम थोड़ी देर बाद आइबे। हाँ, दहिजरी के पुतऊ, काहे नाई? कहत हो जा, नाई जाबे, हम जानित बा तू काहे नाई जात हो बही। का ना है, फुलगेना मिले खेती बलाए हो वो खेते मा, कि चल हम चलित बा बड़की अम्मा के बला घरे भेज देब, आ त का ना है, आए पीछे पीछे, है ना? हम जाब नहीं, तुम्हें सथवई लेके जाब। अब आ दखिनाही से तोर कुटाई करवाई देब बढ़िया से। नहीं बड़की अम्मा, ऐसन बात ना, फुलगेना नहीं बुलाए हैं। अब तू जाओ घरा मुँह तिनका खेत वेत घूम टहर ली। आ तोहे बुलाओ बहाना तो अइबो कि नहीं, तुम जाए थी खेते वेते हाली आई तो नहीं। तब घूम टहर ली, तू जाओ, अब्बे हम आई। कुछ कहो कल्लू, हम छोड़ के जाब ना तुहे। हमरा ही आगे पैदा भया हो, हम एक तो सिखावत है कि फुलगेना नहीं बुलाए हो। तो हमें सब कुछ पता बाबा, हम जैसे जाब जैसे वो आई हैं। उन्हें हैजवा धरे। उन्हों घर से छूट पाए रहत ही ना, उन्हों कौनो डर नाई है महतारी बाप के, लाज लिहाज शर्म हइये नाई बा, चल दिहे एक इशारा पहिया तोहरे। आ देखत हियो भैया बहिनी लोग, ई बुढ़िया ना, बुढ़िया बड़ी समझदार है। ई नाई कही कि ला चली जाई, तनी मेल मिलान होई जाए लड़कन के, आ ये हम्मे लइके जइहैं। ई नाई कहत है कि ला हम चली जाई फुलगनवा से तनी भर कलवा मिल लिए। आ ई मिले ना दी बुढ़िया, हम्मे लागत बस सथवई लइके जाई। लागत बा हम्मे घर जाए।